बिलिया लेहे आए। का भा दीदी? कुछ नाहीं, इहे दई के ना इनका बजारे भेजब, ओकरे बाद हम तू मूड़ी मसकब। चला तू जहर के व्यवस्था करा जा। ठीक बा। हे अम्मा, इहिम ना पर्ची बाटे, तनी हमार दवइया जा लेहे आउ, यह बा इहिम डाल दे हई। जा तू लेके आवा नहरा पे से ना, पैसा वैसा इम धरे हई। दुनू जनी हमेशा गांठ जोड़े रहबू, ओका अलगे करे रहतू अकेले। जैसे लागत उ कतौ से अंतै से आइ बा देवरान जेठान हो। अंतै से नाहीं आइ बा, ओका समझाए है, मिलाए है। तीनों जनी मिल घुस के रहा कर ना। ओका लख ले है हाथ गऊ। ओका कहाँ लख ले है? नहीं, तो हमहू को वही छोटकी सबसे निक लागत है, वो मिलाए रहबू, गांठ जोड़ के रहबू बहिन बहिन एस। अब मझिलकी के हमरे फेंके रहत हूँ। काम देत है उहै। आगू बढ़ी। कइले मझिलकी, मझिलकी, आ जउबू न तब रोउबू, "अरे मोरे पतोहिया, देखहू नाई देहे, मरि गए मोरी पतोहिया।" ए निकल गइन, अब चली उनकर मूड़ी मसकी। ए दीदी, हाला गरम गरम दूध पी ले। छोटका, अबे मन नाहीं न, बादे में पी लेब। दीदी, पी ला, अच्छा हो जाए तबीयत तोहार। ठीक बा। पिया पिया, दूध ना जहर मिलाए है। भाई, हमें का जानू, बस देखे में नान का है, पातर का। का होत हो छोटका? दीदी के दूध देत रहे। अच्छा, हम सोचत हई मझिलकऊ के आपन एक झुमकवा दई देई। मझिलकऊ, लेबू? दूधवा पी ले। दूधवा है कि नगिनिया के जुसवा है? हाँ। झुमकवा सोचत रहे ना, आपन जौन एकवा सोनवा वाला बा, तोहई दई देई, लेबू? नहीं दीदी, कौन जरूरत बा? लई ले ना। ठीक बा दीदी, दे दे। लेबू, लेबू, चाप दे रे, चाप दे। दीदी, ई का करत हो? अरे, तई बहुत हमई दुनो जने के बीच में कबाब में हड्डी बनी है। हाँ। आज तोका अपने रास्ता से हटाऊ। दीदी, छोड़ दा। अरे, चाप रे। अरे दीदी, छोड़ दा। मामला एकदम सलाट गवा बा। ए, अब इनका मुँह से तोप दे। हाँ, जनी जौने बूढ़ा हवई ने, सोचे कि मरि गई बाटई। सोचे क्या, वैसे तो मरिन गई बे। अब फटाफट चल, सबुने से हाथ धोइ ले डेटॉल से, हाँ। नहीं तो हम सबे पकड़ी जाबई। हमरे सबे का रास्ता के ना कीड़ा भई रहीन है।